जलेबी सरा गुला दिहिनी। फिर दोष लगावत ही नैहरिया वालेन का। ये लिए हम खुदै हिये ना पहिले उलरि उलरि के देख लई कि कहूँ टूटा फाटा तो ना। देख लिया तुम, काहे ना देख लिया, कहूँ टूटा फाटा तो ना। बस यही बातन में हमरे एक गुस्सा आवत, यही बातन में। देखे समधिनी, देखे, बियाह हुए वाला, आज मयन आई, काल बियाह है, बारात आई, मगर यही का देखो, कई बित बोली रही, मने यही में का कई बित बोली रही। अरे हाँ, बता, हमहूँ जानित कि आज मयन है, और कल बियाह है, काल बारात आई, फिर परसों का विदाई है, तो जौने दिन विदाई है, वही दिन थोड़ा रोए पीट लेबे। बस ही दिखौटे डरामा कर लेबे, का करे कहे, बहिनन से करोटे रोवे पीटे, अब भूखन मरे। बहुत बिटिवा कहिया कि हम तो 2-3 दिन, 4 दिन पहिले खाना छोड़ दीना रहा बियाहे के, हम काहे छोड़ी खाना? भाई अम्मा, बात सही कही तो ना? हाँ, वो गुटकी काहे खाना छोड़े? का कहूँ ससुरे में यहाँ तकलीफ होई यही का? काहे रोवे पीटे? अरे ठीक है तो कहा तो समधिनी, अब रोवे पीटे वाला, खाना पीना छोड़े वाला जमाना चला गवा। हाँ, देखो, दीदी के सासू अम्मा समझती ही सब कुछ। चलो देख लिया समधिनी, सामान वामान कैसे आई, कैसे नहीं बियाहे के दिए वाली। ये तनी कुल दहेज का सामान है, देख लिया जा समधिन फिर। यही की बातन में का परे बैलंडी के। नाही समधिन, सामान कुल बढ़िया, मतलब का कहत वही का अंग्रेजी में ब्रांडेड, ब्रांडेड सामान है। जही बित दिए का चाहिए के बिटिया कहिया वही बित है। हाँ समधिनी, ऑर्डर दई के बेड बनवावा गवा, और गद्दा ऑर्डर दई के बनवावा गवा। अब बाकी कुल बर्तन भासन भड़वा बर्तनन की दुकान पर पचहड़ वचहड़ खरीद लीन गवा, खटिया बनवाई गए कि मान ले सासू वासू कहिया मैं पंचन के यहाँ दीन जात है। अब सिंगारदानी होई गए, बाकी गद्दा गलीचा, बाकी बासन भड़वा एक बोरा तो ये होई गए। और ई ठई, तीन ठई बेगन में यहाँ ऊपर सामान टांगी है कुल। नहीं समधिन, बासन भड़वा हर चीज बढ़िया, मतलब बढ़िया से बढ़िया है, इतना को दिया था। हाँ अम्मा, तुम टेंशन न लियो, बियाहवा बहुत बढ़िया होई, टेंशन लिए का जरूरत नहीं ना, बहुत बढ़िया, कुल बढ़िया सामान है अम्मा। का करी समधिनी, जब मोटकी के बियाह भवा रहा तब से अब ले अंतर है जमाने में यहाँ, तो तब के जमाने में दूसर चीज चलत रहा, अब के जमाने में दूसर चीज चलत है, वही हिसाबन से अपना जौन है लीन गवा नए चाल मेर, नए जमाना के हिसाब से। और कि कहे कबो मोटका बच्ची की हमका यह नहीं दिहो, वह नहीं दिहो, गुटकी के यह दिहो। ये नहीं अम्मा, कस का बात करतू है, ये काहे कहबे? ये कहे कौनो जरूरत नहीं। हमरे बियाह में ये का कम करियो, जमाने के अनुसार जब होत रहा जौन जस तो खूब करियो। अब इनके जमाने के अनुसार, इनके जमाने के अनुसार करी रही हो। हाँ समधिनी, वह सब न सोचो, वही के बातें अलग है सब, वह सब न सोचो समधिनी। कुल पहिले के जमाने का बात अलग रही है, तो वही हिसाब से खूब दिहो लिहो, पूरे गांव हमरे कहू को वत्ता दान दहेज नहीं मिला। अब वही हिसाब से अब गुटका कहिया खूब दे ले रहे, हमरे पंचन के मन मा कौनो वैसा विचार नहीं ना समधिन, या मतलब विचार निकाल दिया हम पंचे का कहबा, ऐसा कुछ नहीं ना। खूब दियो लियो, बढ़िया अच्छे शादी हुए, और खूब दिया हो लिया तो हमरे मइके वालिन का तो नाव होए, बड़प्पन होए कि इनके समधियाने सब हवा। हाँ समधिन, हम कहें दिखाई दई तब थोड़ा तसल्ली हो जाए। और एक दो रोज पहिले मंगाए के अपन धर ली ना, और यह कमरा में यहाँ अपन धरी रहे, और लदवावे लदवावे के रह जाई खाली। हाँ, यह ठीक है अम्मा, यह ठीक है। ऐसी कौनो मेहमानन का यहाँ शादी ब्याह में आवे न दिहो, लड़का बच्चन का, कौनो मेहरियन का, अपन ऐसी बंद कर दिहो ताला पिछुआरी, अगुआरी जैका रहे को रहे, जौन करे को करे धरे। हैं, अपन जौन है विदाई के दिन जब ट्रैक्टर वट्टर आई तो सवेरे लदाई दिहो। एक ट्रैक्टर में तो सामान न जाई समधिन, सामान बहुत है, दुई ट्रैक्टर मंगावे के पड़ी। अरे तब तो उनके हडक है, एक में न जाई, दुई मंगाई है भाई। हाँ तो का, वो तो उनके काम है, हमरे घर से जौन दिए को दिए, साधन तो वही मंगाई है। चलो फिर समधिन जौन अपन काम धंधा करवावे के करवा लिए चले, सामान वामान तो देखिन लीन गवा अपन, रखी रहे दिए भीतरे बंद कर दिए ताला वाला। तो हमरे दीदी के सासू अम्मा ऐसे कैसे चली गई हो? ऐसी आ पहिले बेड पर बैठा हुआ है, बैठा हुआ पहिले देखा बेड मजबूत है कि नहीं। अरे नाही गुटकी बिटिया, वही में तोहिन बैठी सो बियाहे का दिन, हमका पचे ना चाहिए, हम पंचे ना बैठब, ऐसन देख ली ना दूरी से ठीक है। अरे वही छोटकाई, वही दीदी कहाँ चली गई? मंझलाई दीदी, छोटकाई दीदी नहीं दिख रही, वो पंचे आई जाती देख लेती। लियो आई तो गई छोटकाई दीदी, मंझलाई दीदी। अरे दीदी देख लियो सामान हमरे बियाहे के। हाँ वह हम कहन कि हमहू देखी आई जा, नहीं फिर बियाहे के बाद कहाँ देखे मिली, वो तो लद के चली जाई ससुरे का कुली। वह ईमान दस्ता में ये मसाला, हरदी या मिर्चा पीसे त रहना। देख लिया छोटका मंझिला, देख लिया जा। ईमान दस्ता में को कहा कूटे पीसे का? अरे चक्कीवा पर दे उठी बप्पा का दे दे तू, पिसाए देती है मसाला हुआ। सही घर के मसाला ईमान दस्ता में यहाँ बियाहे का कूटे काटे कहाँ वहाँ काम चली। अरे दुई दुई जनी रही अपन, हमहिन कहन कि कूट पीस लिया ही का चक्की पक्की पर जाई। देखो दीदी, हम अपने बेड पर बैठ के देख ही रहन, हम कहन उलट फांद के देख ले कहूँ टूटा उटा ना बियाहवा मइहाँ। अरे गुटका बच्ची, बियाहे भाई खूब मौज लगवाए हो, हैं? हाँ, उलरि फाँदि के देख लिया कहूँ टूटी उटी ना जाए। यही तना हमार पंचन के बियाहे मइहाँ बेड मिला रहा है और टूटि गा बच्ची वही दिनै। अब बच्ची माँ मजाक उड़ाए सब, कहा का जनी कौनी बित का बेड दिहिनी, आ जौन टूटि गवा। अब बताओ बहिनी, बेड मा कऊ घुसा रहत है, कौनी बित का है? हाँ, लकड़ीवा कऊ जानत कई बित के लकड़ी, काहे के लकड़ी घुसी वही के अंदर, खराब है कि नीक, एका कऊ का जाने। यही से हम कहा दीदी कि बहुत जनन का हम देखेन अपने गँवा मइहाँ बेडौना टूटि जात। ए खातिर हम कहन हम पहिले न देखि लेई, अब टूटे टाटा शंका हो तब लौटारि देई, बदलवा के दूसर लइ लीन जाए। हाँ, पुरखिन कही रही, पुरखिन ई बदलवा के दूसर ले अइहैं। तुमका ना बोले के चाही, गुटका तना समझाई तब बियाहे भरी। अब 2 दिन तो शांत रहो कम से कम। देखे मंझलई दीदी, छोटकई दीदी, बड़कई दीदी, अने काहे हम शांत रही? मने बताओ भला, हमारा बियाह हम चुप्पे बैठी रही? अरे काहे बैठी रही गुटका बहिनी, पहिले का जमाना जाए दियो। अम्मा है पुराने ख्याल की, जैसे पुराने जमाने में इतना होत रहा वही खातिर कही रही। हमरे पंचन के जमाने में गुटका बच्ची इतना होत रहा कि बियाहवा लागे, अब बियाहवा नंगचिया तो 10 रोज पहिले से हमार पंचे के बोलती बंद, खाना पीना बंद, खावे नहीं जात रहा। अब की बिटिया देखो सब खाती पीती सब कुछ। अरे यार दीदी, हमार मिले तो हम एको दिन मा कहो पहिले दुइ तीन दई खाई, तब कहो पाँच छह सात दई खाई, मारे खुशी के। हाय रे दुल्हा तुमसे मिलने को दिल करता है, हाय रे दुल्हा तुमसे मिलने को दिल करता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है, हाय रे दुल्हा तुमसे मिलने को दिल करता है। यही बातन मन के नानी के हमरे गुस्सा आवत, यही बातन में। बियाहे भर इतनी करो कि जा फिर अपने ससुरे में चाहे जितना गायो बजायो जाए। अरे काहे का गुस्सा आवत अम्मा, वो का बियाह होई रहा, खुश है, गावे दियो बजावे दियो का। हम पंचे खुदे नहीं बिना गाना बजाना के रह पाइत। हाँ, यही मम्मा के गुस्सा आवत, जौन हर चीज में रोका टोका करती, हम तो ना बैठब। ए, नहीं, हमार बारात आई तो हम तो अगवानी देखे जाबे, डांस। आ देखे जाबे हमार दुल्हवा कौनी बीते डांस करत है। अरे गुटका बहिनी देखा का जइहो, नाची लिहो साथे। अब तो नाचे का जमाना चला, बिटिया नचती है साथे दुल्हा दुलहिन। आ जयमाल परी तो जायो जमलिया मइहाँ नाचे जाए साथे। नाही जयमाल एमाल का तो इंतजाम नहीं करिए ना। जयमाल बिना शादी होई, जयमाल एमाल बेकार लागत हमका। का कहे अम्मा, हमार जयमालिया नहीं करियो? को कही दिहिस कि हमार जयमाल नहीं ना? बिना जयमाल के तो हम बियाह ना करबे अम्मा हो, जान लियो के बात। अच्छा का पहिले बताई दियो, चाहे बारात लौटी जाए, मगर बिना जयमाल के हम बारात बियाह ना करबे। ए नहीं तो आजकल जयमाल बिना बियाह कहूँ नीक लागत है? अरे हाँ समधिन भाई, जयमाल एमाल तो जरूरी नहीं है। अब बिना जयमाल के बियाह को करत, मोटका उनके शादी में चलाई दियो, तब जमाना नहीं रहा, अब जमाना है। नहीं भाई समधिन, यह बात तो हमको नहीं नीक लागे। बिना जयमाल के बियाह कौन नीक लागत है आजकल? बिना जयमाल के बियाह नहीं नीक लागत समधिन। ए हाँ अम्मा भाई, बिना जयमाल एमाल के बियाह नहीं नीक लागत भाई, जयमाल का इंतजाम करो। अरे तुम्हरे बप्पा ही मना कर दीन, हमहू मना कर दीन। बप्पा कहा खर्चा बहुत आई, 5-6 हजार जयमाल स्टेजइया सजाई ले लिया था, जौन स्टेज में सजावत है सब। आ उ कहत कि का बेफालतू कहीं खर्चा करे भाई, एक आइटम बढ़ा दियो, कौनो सामान दे दियो लइके। अम्मा देखो भाई, हमारे सामान वामान के भूख नहीं ना, जयमाल करियो, जयमाल होई तो होई, नहीं तो फिर शादी ना होई, ये जान लिहो तुम। फिर बिना जयमाल एमाल के हम ना करबे, चाहे सामान दियो चाहे ना दियो। नहीं समधिन, गुटकी ठीक कहत भाई, अब की गुटकी की बात माने के पड़ी तुमका। चलो फिर कहबे फिर इनके बप्पा से, तनी ये कर्जा पानी कर लिया है, थोड़ा बहुत अपन निपटी है बाद में। का भैया बाबू बहिनी हो ठीक कही था ना? अब बताओ बिना जयमाल के कहूँ आजकल बियाह होत है? आप लोग की जस राय हुए कमेंट करके बताए भैया बहिनी हो रे।